बतावा, एतना गोबर गांजा बाटे, आ इन्हन का जनी का करती यहाँ कि एको मिला के समझ में नाई आवत। का करती यहाँ त गऊ? तोरे सबनी कुछ समझ में आवत है कि नाई? ना गोबर, ना गीदड़, ना कुछ, ना कुछ। का भो अम्मा, काहे चिल्ला दिया? का करती रहू हूँ? का करत रहे, खाए पी के बैठी रहे और का? हाँ, आराम से सोवत यह, अब अभी तो का दुपहरिया ने मारे लागू। हाँ, तो का करी? का करी, ई गोबर परा रहा, दुआरे पियरा परी है, ओका हमहीं सब करबै। ये आराम से ना बोलता, तू का करती है, उ चिल्लाती है। आराम से बोले ले, तुसे करबै ना कर तू। तोका सबका ना समझ में आवत कि का करे के है, का नहीं करे के है। गोबर चार ऊपरी पाथ ना दिन किलकिलाए लागी। वही उठा के अब गोबरवा मुँह न बहा जब छोप देबे रे, लोग चली जाबू हियाँ से। तो तनिक हम करत हियाँ। एको कंडी ना देखाती है। हाँ। आ चिल्लाए लागी। हाँ, ये सब तू बनाई जाऊ हुआ आई के। अरे तो लोई तो बनाए है, कौन सा वो पाथ के रख दूँ? तो तू आए होते पाथ के, वो तू लगवा इनके तेज गया, हाँ, झोंकवा इनके तेज गया, हाँ। तो कौन सा तू हमको बोलाऊ? हाँ, हम बोलाई तबे तू आऊ और तोके समझ देखात ना कौनो चीज करे के है। आ साफ साफ बता का कमवा करे के, काहे ना किलकिला जा दिया है? पियरा का ओसाई डावा सब। हम अकेले ना ओसाई। हाँ, ओसाई के चाल ओल के धाई दिही। ओसाई दे, चाल दे। हाँ। अरे तेलो ना पेरा के लेके चली हाँ, जावे। तेलो पेराए लगबू, कौन हुआ बगद है। जानू, ओकर सब जब कहा तब हम सुनाए। कहूँ आग वाग लग गए, इतना तेज चिल्लाती हैं। हाँ, आग लग गए तो तू आवत यहाँ बुतावई। ना? ऐसे चिल्लाती है, अमन पाथती है, बहुत नीक लागत है। हाँ, हाँ, हम तो करत रहे, तोका नीक लगबै करे, जानू? हाँ, नीक तो लगते है। चलो, वो पियरा के ओसाई गया है ना? हाँ, पियरा ओसाई डावा, ओसाई के ओका भूसा कूना सब बहाई गया, आ जो ना पियरा ओ चाली डाउ, पेरावे के है तेल। अरे, चला, वो 5 मिनट के काम है, वही कह के रख दे, देखो। 5 मिनट का काम रहा, जो नहीं परा रहा है, सोई बैठी है। सोवत कहाँ रहे, हाँ? खात रहे खाना। तोरे सबनी के सब रहीन भूख लग गई है। चला ठीक है, तोसे बात करे बेकार, हम जात ही काम सबेरे से 18 दाना खाए खाए, चाय पी, नाश्ता करी, ना का का बे खाए उ लागिन तुरंत। इनका सबने खाइन खाए, खाइन खाए, खाइन खाए से अत कई दे यहाँ, यहाँ। इन्हें बूढ़ा के लगे गए, चिल्लात चोकड़त अपना है, हुआँ बैठ के गोबर तनी के पाथा गए, एक टब गोबर पाथा गया, हुआँ नौटंकी करत यहाँ कि हम गोबर पाथे, इतना दिन से गांजा है, अरे हम महीना अकेल करे खाती है, एक जनी यहाँ तनिक ना कहे, तनी जब पियरा ओसाए, इतना पियरा ओसाए डाले, अबे तक दिखाए ना पाई, कब से चिल्ला दे, चिल्ला, चिल्ला दे, मैं गटाई पर गया, नहाए धोए चिक्कन भया, चिक्कन भया घुसरी यहाँ घरे में। अब भाई जब बोलाओ, तो का हुआ, काहे बोलावत यहाँ? का अपना जैसे कह के भजा दी, हम अकेले ओसा दी, अब चली आओ चुपचाप से, ठीक है? हम अकेले ना ओसाब, ओसाब। बड़ी बोल करे चली यहाँ, कुछ करे ना धरे के बस। हम अकेले खाते जोन करी। का बाटे? तनी के पियरा भर दे। हाँ, हाँ, कह के। तनी पियरा भर के दे नहीं सकत या तू? हम ना करब ओरब, हमरा माटी लागत ना, हम नहा ले। तो के गए तो नहा दे चिकन में, कहाँ जात या तू बहिने? का करी फिर ना नहाई धोई से तोर तरह मन गंधात बैठी रही का? हाँ, तू हम इतना गंधात रहा पर काम करा। बूढ़ा लगे करा ऊ। हम का करे उनके लगे जाई? हाँ, तबे तो ना कर, तबे तो बात है। जैसे वो काम करती है, वैसे तू करत गया, गोबर वो पाथत गया, एक तू करत गया, हमरे माटी लागत, अपना करब ओरब। तू बड़ी हुआ विदेश से आया बाटू। का करी फिर, तू भर भर दे, हम ओसाई दी। हाँ, चल, हम भर के दे दी, तू ओसावा। बस करा। ओसावा। ऐसे? और का? तनी ढंग से ओसावा, एको साफ ओफ होता है। कैसे करी फिर? ले हाथों पकड़ के बतावा फिर। हथवा ना बताऊँ, गोड़वा पकड़ के हम बताउब। कुछ करे के सहूर ना आया, तने रोज पूरी परेठा खा दिए हैं। ले अब हमार हाथ पिराए लग। हाँ, हाथ पिराए लग, गोड़ पिराए लग, मूड़ पिराए लग, तैयो नौटंकी कइ ले तू और कुछ पिराए लग। हम करब ओरब नाई इसको। कैसे ना करबू, हम नहीं जानी, चलावा बैठे ही करवावा। का करी फिर? एमा से तू कुछ ना करे, एमा से ई जौन है, ई छटिया ही है बिना। कुछ तो तू करा, पर करा जरूर। तोहका बिन करे त है मन न माने। अच्छा ले जाए, जाए, भूसा बहाई आई का? जा तू भूसा ले आए बहावा। पर तू कुछ तो करा, तू फालतू ना बैठी रहा। जानते ना तू, हम तो कहे लागत है चली गऊ। हाँ, तो हमका जरूर देखत रहबू। तोहरे ऊपर भाई रख देब ना, सही होई जाबू। हाँ, तो हमहू समझे रहो। बूढ़ा कहीं रही करी ना। काहे फालतू काम करते हो? के मार देना तो इसे टूट जाए हड्डी, हड्डी। बताओ, हटा यहाँ से। हम नहा लेब रे, माटी लागत है कि ना ले चला। चाहे नहा धो, चाहे अब हम मार दे, तेज से मार दे, समझ लू, हट जाए यहाँ से। कहाँ पे आवे का है? हाँ ना, मुड़ो फेंके का फेंकबू का? कहाँ बहाई बतउबे? खेतवा में फेंक के आवे के है, जा। आ जल्दी फेंक के, वो केहू बतलाए ना लागू। चली आए, जानत है, अब आधा घंटा खातिर निकल गया, बस ये सोची कौन सरला काम हम पाई, उहे हम करी। बतावा, देख लिया इनका सबका, गाय के हौदम कुछ नहीं नहे, या देखत है। सबेरे से गाय वैसे परी है, का जनी का खियावत यह त गाय, कई ना कहे गाय कोयर डाल द्या, का कहती, कौनो काम ना, का कर दिया है? का अम्मा? एकर समझ में ना आवत है, गइया कब से खाए बिना परी है, कोयर ओयर देखत या हौदम कोयर है लखा। देखा? अम्मा हो, हाँ। हम गाय कोयर ओयर ना डाले, हम नहाए ले रहे। हाँ, नहाए लेहू, तू पंडिताइन होइ गई है, अब नहाए ले कोनो कामे न करबू। ओका देखत आई सबेरे से पियरा ओसावत या है। सबेरे से नहीं तो ओका अभी तक लेटी नहीं तो ओका देखिन तो ओसावे लागी। हाँ, देखत आई उ तो करत या, आ तू आ नहाए ले है तो से कौनो कामे न होई यार। हम नहा ले है अम्मा, हम कुछ करब उरब ना। गाय के लइया कोयर डाल रही तो हम ना दूध माठा की कुछ छुए न देख के ऊपर। बताई देत ही। चाय बहुत सब झरका लगत, बिना दूध होई पीबू का? एक सब ज्यादा तू ही खात हो दूध दही। हाँ, दही हम ही खाई थी और केहू ना खा गया। बढ़िया है। लइया गाय कोयर डाला, आ एका लिया के भूसा आ सब कुछ मिलाई के एका दाना डाल के एका गाय कोयर डाला, गाय खाए, जानू? आराम से हुआँ बैठ के पंडिताई ना बनी। अम्मा, हाँ। हम नहा ले, हमरे गर्दा लग जाए कि नहीं? गर्दा लग जाए तो हम ये उठा के से डाल देबै। हट जा तू, वहाँ गंधवाई देती है। एका डाल ली। नहाया सारा पंडितप्पन भाई, हम निकाल देबै तोहार आज। जा तो ये अच्छा लइया के डाल दी थी। आज हम नहाए का ले है, ओ ने सब्जी हमका सुनौते ही तो वहाँ। जा तो ही लेके आई थी, बैठी रह। बूढ़ा बुजुर्ग चलाए गई है, एक जनी गइन, अब फेंके गइन, अभी तक वो देखाए ना परिन। अबे रास्ता में ना दिखा। का बा? ये वो शांति ना है, अब तो देखा था, ये सफल नहीं गई है। तोका देखात का बाटे? हमारा अखिया बंद गया है। जानू, एक जनी नहाए है, यहाँ पंडिताई ना होई है, गाय वैसे परी है, कहा था, काट में हमार नहाए होई नहीं है। अब तू यही में लगी है आपन। 3 घंटा सोसावत या में तो आप फाइनल ना हो पाए। तू 3 घंटा गोबर पाथत रहो, फाइनल तो ना हो पाए। हाँ, हमारे देखू। अब कल तो हम कई के सब धाई दिए तो कई डाला ला झड़ी पकड़ बाहर हो। हाँ। बस ये तो कहा जाना कि और कुछ करे जाना। तोका देखात ना है, हम करत ही, वो तो कुछ ना करती है। गए है, जनी वो इंजा पिंजा लग गए, अबे तक लौटबे ना है भाई। ओके उसे झले लागी, के उसे बतलाए लागी है। कहू का चाहिए? हाँ, कहे कि जो ना है, गाय कोई डाल दो, कहा कि हम नहाए ले, यार हम करना करबै। हाँ, बात नहीं की है, काम होता है सारा आज दिन। पंडिताइन बन गई है। हाँ, सवेरे से ये काम होता है। आ इतना बतावा, इतना कूड़ा नवरातन चलता, पंडिताइन भया, उस पे बोकरा मुर्गा छोड़ती ना। का जानी तुम देखत हो, खात ही, हम तो नहीं देखत, खात हो। आ तू हमइन के बोले आऊ, कहू इतना पियर से मोसा डालिए, तनिक बचा है एक टप। आ एक ओसाई के चाल के धारा। चलन ना, और आऊ चलवाऊ। अब हम चलवाए देबे, जानू हम पेराए के दइए, तोरे मुँह में डाल दे, खाई ली। अच्छा, जा। हाँ। जब चीज कहा, हर एक चीज के जवाब, हर एक चीज के जवाब मिलत है। हाँ, हमारे तो जवाब देते हैं। हाँ, बोलू जी, बस बताई देत ही। हाँ, ना उठा के नहवाई दे बहिन हम। हाँ, जा तू। और सफा कई जाओ तुम लेके। सही है, वो तगड़ा जवाब देत है। हमको भनभनात रही है ना। एक के बार गाय कोई डाले कहीं, जब जवाब दे दे तो चली आए, मुँह नेनुआ होई गवा, चली आई हमरे लगे। तो ये सोचत यहाँ इनका अढ़ाई रहे, हम ये पेरा उसार बाद जाते आराम से नहा दे, हम बैठ जाओ। जब कोनो काम करें, कहते हम नहाए यही। कुछ करिए, कहते हम नहाए यही। जैसे और बनावत यहाँ कि नहाए यही, नहाए, वैसे मुँह कह दे हम नहाए यही। फिर अपन करे, अपन चाहे गर्ज परे करे, चाहे जिन करे। इहे तो टपला के ओसाई दी, ओकरे बाद फिर हमार छुट्टी, जेकर मन होए करे, जेकर मन होए ना करे, हम चिन्ह। तब आज हम नहाए का लिए ही सब जनी एकदम हमका बरबराई के बहाई देत हैं कि नहाए लिहेस, नहाए लिहेस। हे भगवान, आज नहाए लिहे बाटे तो सब जनी के मुँहे इहे निकलत है, का जनी का आज सब जनी पाए यहाँ मौका। का करी, इनकी सब की तरह गंधात रही। एक जनी अढ़वत यहाँ आवा ओसावा, एक जनी अढ़वत यहाँ गाय कोयर डाला, एक जनी कहत यहाँ आज पंडिताइन बनी यहाँ, सुबेरे सुबेरे नहाए ले यहाँ। ओस तो कभो ना नहाई है, आज नहा ले, आज नहा ले। काहे सब दुनिया हमरी तरह गंधात रहा है, इनके सबकी तरह गंधात रही है। बढ़िया है, उहो काम ना आया है, उन्हीं की तरह कुछ बोलत। जब देखो तब एनही, उन्हों जनी, एक जनी करत नहीं है, एक जनी योगा करत नहीं है, तनिक लेटी रहे है, बहराई नहाए लिए हैं, मुर्गा मछली छूटत नहीं है, और का कहत है, आज पूजा करत के हैं सब जनी। उठ, खा ले, खा ले, खा। तोहरे खातिर इतनी हम बोलत रही कि गाय कोयर ना पाए, हर पियरा ना ओसावा जाता। एक जनी इतना देर पसरी रही नी, बूढ़ा के देखी तो जल्दी से उठ के ओसावे लागी, ताकि बिगड़ी जाए। अरे बिगड़ी जावे हम, बूढ़ा जो हमरे ऊपर एक डाल के गए यहाँ छिड़क के ना, हमहू एक आध दिन मौका पाओ छिड़क दे, जोन ज्यादा इन सब बढ़ गए हैं। अब कुछ ना करा, अब हम नहा लिए हैं, अब जाके चुप मार के अंदर नहीं फिर कौनो चीज अढ़ाई देंगे, चाहे कुछ होए, चाहे चीज होए। पियासी यहाँ अगर गइयो हुआ, एक पानी पियाए पड़े। रुक जा भाई, लाइट आए तो पियाई पानी।